बड़की जिज्जी, कहाँ बहिरी आई परी हो? हे हमार बहिनी, ये घर खाली बैठी रहेन, हम कहे लाओ जाई छगड़िया चराए लाई। हाँ, जौन है, कुछ जौन है घास भूसा ज्यादा रहा ना, हम कहे जाई बहिरी चराए लाई, अपन चरे लाई है। अच्छा, अच्छा जिज्जी, जा चराए लावा। हम तो छगड़ी चरावे जात रहे, तू कहाँ बहिरी आने ललका? अरे जिज्जी, कहाँ बहिरी आबे? गए रहे मनई गिने, धनवा काटे के एकदम रवात बाई ना खेतवा मा। हम कहेन जाई जौन है, अबे मिलबो नाही करीन, कहीं है सोमवार मंगर तक का। अच्छा, अच्छा, अबहीं एको खेत ना काटे तू? नाही जिज्जी, अबहीं सोवे नाही लग, काव करी? अपना हम तो काट ना पाउब, और के करइन वाला बा हमरे घर मा? हाँ, इहे तो बतिये बा, जो मनई के सहारे रहा तो जल्दी काम ना होइ पावत। चार दाँय चिरौरी करत तब केहू तैयार ना होत। अब वही में जौन है, एक एक जने 10-20 रुपया बढ़ाई दी तो उन्हीं खींच ली जइहैं। अरे मोर जिज्जी पूछा ना, जानत हो, तब की धान कटाए रही, 150-150 रुपया मजदूरी ले रही, अब की 200-200 रुपया मांगत ही हैं। उनके लुटावन चाचा के में जौन है गए रही ना, काटे वाली, तो वहीं पता करेन तो हम कहेन कि कितना कितना लेती हैं, तो कहिन कि 200-200 रुपया। अब बतावा जौन है, एक बैग तो मजदूरी बढ़ गए। काव करे यही मा, खेत करे, बारी करे कि बहिरे न कमाए तबो ना पूर परे लायक बाए। कैसे कहती है बहिनी, कैसे बताई अपने दुख के बात हम। एक जने हमरे जब से आए हैं परदेस से, जैसे लागत कि एकदम राजा महाराजा बन गए हैं। उनके एक लोटा पानी हरी भरी ना कह सकते हुए, अपने मर्जी से हरदम हुकुम चलाए रही हैं। कहेन कि जा जौन है धनवा शुरू कइ दिया, कम से कम जौन है नए मने वैसने में मिलता है, और एक आध पहाटा तो काटी आवा करा। कहत है कि हमसे ना हुए, जा तुहीं काटो। अरे जिज्जी, चाहे जितना मेहरारू कइ ले, उनका कौनो नाव एहसान नहीं ना। और मर्दे, ये घरे बैठी हैं, वही घरे बैठी हैं, कहूँ चौराहा, कहूँ यहीं। बस खाली चार गाला बतलाए कहि दियो। फालतू मेहरारू बदनाम है इनकी, जौन है चार जने की बुराई करत हिन। लेकिन हमरे सबसे मर्दे कम है। अच्छा ठीक है जिज्जी, जा चराए लावा, हमहू जाइत हन, नहीं तो देखिए और केहू खिया देख ली, मिल जाए तो ठीक है बाटे जल्दी से, नहीं तो जौन है लबारात बा एकदम। अब देखत हा बहिनी, कहत तो बड़ी जौन है साथी हइन, बोलत बतलात हिन बड़ा मिठवाई के, लेकिन ई नाय कहिन कि हाँ जिज्जी जौन है तू हमरे केम कटवाए ले, हमहू तोरे केम कटवाए लेबे। एका एको बार नाय कहिन, दूसरे दूसरे खियरे जाती हैं। जौन कहा बाय ना कि मनई दूसरे के चिरौरी कइ ले, लेकिन जैसे बोलत बतलात रहे वकै ना कहा जाए। अरे अब्बे एको अखर कहे होतिन हमका, तो का कटाई ना लीतेन? हमरो कटाई लेतिन, ओकरे बाद अपन हुड़ेन के भाड़ तो, ओनहु पैसा बच जाते, हमरो बच जाते। काटे लायक हैं सब।